नाज़रीन, आपने तिलावत सुनी होगी, लेकिन आज हमारे शागिर्द रशीद अब्दुल्ला आप हज़रात के सामने तिलावत करेंगे। इंशाअल्लाह ताला इनकी तिलावत सुनकर आपके दिल को सुकून मिलेगा और आंखों को ठंडक मिलेगी। आइए इनकी तिलावत सुनते हैं। أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ولقد خلقنا الإنسان ونعلم ما توسوس به نفسه ونحن أقرب إليه من حبل الوريد إذ يتلقى المتلقيان عن اليمين وعن الشمال قعيد ما يلفظ من قول إلا لديه رقيب عتيد وجاء